भैया, भैया हरेन, दादा हरेन, काका हरेन, आपसे हाथ जोड़त बाटे भैया हरेन। मेहरारू एक्कै ठी रख्या भाई, दूज मेहरारू के चक्कर में जिन परा, नहीं जैसे हमार हाल भा बाटे, वैसे तोहरो हाल होई भैया हरेन। नहीं, लात जूता खाए क हो, दुई बियाह का। इतनी दूर आ गई, घर का भी कोई पता ही नहीं चल रहा है, किधर है गांव इनका। वहाँ मुझे छोड़ के चले आए हैं। चल रही हूँ इसी गांव में, पूछूंगी, देखो पता चलता है। पूछूंगी, इधर कोई दिखता है गांव में, कोई दिख भी नहीं रहा है। ये इनका गांव है? ये कैसा गांव है? यहाँ पता नहीं क्या क्या है। ओ छोटू, छोटू, रुक ना। हाँ, क्या हुआ आंटी? ये कौन सा गांव पड़ता है? ये? हाँ। महाजन का पुरवा। महाजन का पुरवा? अच्छा, इधर एक लोग रहते हैं, उनको आप जानते हो? कौन? साजन, साजन नाम है। फोटो दिखाओ, फोटो। साजन नाम है उनका। मैं मुंबई से आ रही हूँ। साजन तो नहीं जानता, फोटो दिखाओ। ये देखो। हाँ, इनका नाम महाजन है आंटी। महाजन है क्या? हाँ। अरे, ये ना मुझसे मुंबई में शादी कर रखे थे, तो मुझे छोड़ के चले आए, तो मैं इनका ढूंढते ढूंढते यहाँ तक आ गई हूँ। अच्छा, चला, उनके घर हम छोड़ देते हैं आपका। छोड़ देंगे बेटा? हाँ, हाँ। चलो, चलो। चलो, चलो, हम आपको छोड़ देते हैं। Thank you बेटा, thank you. हाँ, चलो। चलो। चलो आंटी, आपको पहुँचा दी। चलो, ये सब गाँव है बेटा? हाँ, यही हमारा गाँव है आंटी। ये क्या चीज है बेटा? ये पपीता आटई। ये क्या होता है? ये पपीता खाई जात है, मोहे। हाँ, मोहे, या महाजन, या महाजन। ओ, ये है? हाँ, महाजन। अरे, ये, गॉड, गॉड। यहाँ कैसे आएगी यहाँ? अरे, मुझे छोड़ के चले आए, क्या मैं पहुँची नहीं पाऊंगी? तुम इतने दिन तक यहीं गांव में रह गए, मुझे लेने नहीं गए। का करी, घरे चला आए, घरे वाले बकरी जियाए देहन, कहन ही घरे परदेस से बढ़िया ये बकरी आज 6 महीना में चार चार बच्चा करी, इहे होई, इहे बेचा, ये हम करे लागे है। नहीं तो ये सब, आप हमें छोड़ के चले आए, तुम्हें वो नहीं हुआ कि जाए वहाँ मेरी बीवी बच्चे हैं? अरे बात याद तब आवत रही, का करी बहुत, पर घरे वाले जाए नहीं देत रहन, का करी हम? अरे तो एक बार लेटर तो भेज देते। चलो ठीक है, कौनो बात नहीं, आया है। आपका गांव किधर है? गौना तो यह आटा है। अरे घर किधर है? महाजन अंकल। घर हमार वो कहती है। शादी कइला का? नाही, शादी नाही करे है यार अबे। अरे क्या झूठ बोल रहे हो? अरे इनका जिन बतावा ना। अरे नहीं, मैं यहाँ आके हंगामा करूंगी, क्यों नहीं बताऊंगी? हंगामा मांगा। कौन पैजामा? पैजामा नहीं यार। अरे हंगामा। अच्छा। हाँ, कहत है ऐसा क्या, ठीक है, आ यहाँ। नहीं, चलो मेरे साथ। हमार बतिया सुना। मेरे साथ चलो। अरे हमार बात सुना। अरे मैं कुछ नहीं सुनूंगी, मुझे इतने दिन तक तुम छोड़ के आए हो, चलो मेरे साथ। हाँ आंटी। नहीं, अब मैं तुम्हें नहीं छोड़ूंगी, मेरे साथ चलो। पहले हमार बात सुना, जात बकरिया घरे बांधे आवे, तो ओकर बाद फिर अम्मा बाबू से पूछे, चले नहीं चैतू के घर में रहा तब तक, ओकरे बाद। कौन होते हैं चैतू? अरे चल, हम दोस्त हैं ना मार के नहीं। अच्छा। हाँ। चल, हम पहुँचा दे आंटी। चलो, देखती हूँ। यही, ये नहीं, ये नहीं, घर में चला बैठा यार, हम आवत है। अच्छा। हाँ, ठीक है, घर में। ठीक है। हाँ, ये घर में, ये जाना भैया। ये घर है? हाँ, ये घर में रख दिया, हम आवत है बकरी उकरी बांध। ठीक है, ठीक है। ये घर में बैठा। ओ my God, इधर घर है? ई मेरा, हमार घर ना बा, ई दूसरे के किराए पे लेत बाटे हम, और कदई देबे, चैतू पूछ लेबे, चल देबे, बैठा हम आवत है पूछ के। ठीक है, ठीक है, जल्दी आना। हाँ, जल्दी अउबे। ठीक है। हाँ, ई तो गजब आफत पे आ गया, कैसे जाएंगे यार, बम्बई गाँव यार, पता नहीं के बताए से आके बताए होई। अब चला, देखी थी। गजब आफत आ गया है यार, पता नहीं कहाँ से यार बम्बई से चली आया है यार, हमका लागत है मरवाई। और? आ गए? हाँ, कैसे आऊ? अरे मुझे नाम गाँव पता था। अच्छा। तो मैं ढूंढते ढूंढते चली आई, ट्रेन लेट थी। पानी उनी तो न पीबू? प्यास तो लगी है, सुबह से बहुत तेज प्यास लगी है, दूसरे गांव में भटक गई थी। अच्छा, अच्छा, ठीक है, पानी उनी लियाओ तो पी लिया। ना, पानी उनी पी लिया। तो हम आवत है तनिक। नहीं, मैं पानी उनी नहीं पीऊंगी। अरे पी ले, पिए खो तो गाँव में इहे सब मिला था। ले गुड़ खा के पानी पी ले, जाओ तोरे बरे चिज्जी उज्जी लेके आवा है। ये क्या होता है? अरे गुड़ है, गला साफ हो जाए, गला। अच्छा, हाँ। गला। हाँ, जा तो बड़े बढ़िया बढ़िया चीज लेके आवा। नहीं, अब यहीं रहो। अरे तू समझा कर, जाते वाले घरे वाले बिगड़िहैं हमरे। नहीं, मैं भी चलूंगी। अरे अम्मा बाबू पूछ ली तो बस लिया चली। नहीं, नहीं, हम तुम्हारे साथ चलेंगे। तू जिद्दीपन करत हो यार, ये बरे हम छोड़ के भाग गया तो काम। क्यों नाटक करत यहाँ पे? अरे अब तो मैं गाँव आ ही गई हूँ। तो रुक जा भाई, आवत है, बैठी रहा। का होत है? कुछ नहीं, का होत है? ए, पानी लियाओ, पियास लाग गया है। दिन भर घूमा, ठीक है, पानी दे तो कुछ काम धाम तो है नहीं। का करी, गए रहे बकरी चरावे, चरा के आए, थक गए, बकरी बकरी बांध दे है। दिन भर घूमा, दिन भर घूमा, ले जा गेहूं पिसाए लावा। अच्छा, गेहूं पिसावे जाए का? हाँ। क्या ठीक है, जा तो पिसाए आवे। और बाबू ने कहाँ गए? तब गा अपने कामे मा। चला ठीक है, कहाँ बा गेहुआ? वा धरा बोरिया मा। आटा तनिको नहीं है? नहीं, एको चूर नहीं है। ए, तनी बड़ी आफत गया है, कहाँ कहाँ जाई? दिन भर घूमा तो के पिसाई के लई आयो? जा तो पिसाए आवे। यह है ना? हाँ। चला ठीक है। ए, तरीकी, जा ते का बेच दिया हवा। जा ते का बेच दिया हवा, कौनो बनिया उनिया हाथे से। जा देखा गेहूं पिसा लिया बा, धान पिसा लिया बा, ये रहा घरे में। और हो सुखैया, का हाल ये है? बढ़िया है। का सोई, कहाँ कुरकुरे उरकुरे लेके जाता है? तू नया गदेला को नहीं के भौजी गदेलवा मंगाए हैं, नगरे लेके जाते हैं। अच्छा, चला ठीक है। तनी पीछे पीछे देखी तो कहाँ जात हैं कुरकुरे लेके। अरे, जाई थी, नमकीन समकीन चबात रहा। और ला, खा, भूख लाग होई ना, कब्बे से आया ला, खा, भूख लाग होई, खा पिया। तुम्हारे यहाँ यही बनता है क्या? अरे बहुत बढ़िया है, लूट मार, लूट मार खावा बढ़िया से। लूट मार खाओ। हाँ। ये बताओ, तुम गए कहाँ थे? अरे घरे बहुत काम रहन, का करी, इतना काम आज ठेकेदार छुट्टी देबे ही करते ल्या। और खाओ तुम। अरे ना खा, भूख लाग गया तोरे ना। खा। तो और सुनावा, कैसे रहू फिर? अरे कैसे थी, कैसे कमा रही थी, खा रही थी। अच्छा, कमात खात रहू? और क्या? कैसे कमात खात रहू? अब कमा रही थी, अपना खा रही थी। जब तुम्हारी याद आई तो मैं चली आई। चल ठीक है, बढ़िया करू आई तो। और सुनावा, ये ना। और तुम्हारा घर किधर है? अरे चला, अम्मा बाबू बात करते, अम्मा बाबू धान काटे के, हाँ, काट के आवे, संझा के बात करबे, तब तक अभी तक तुम बात ही नहीं किए। अब अम्मा बाबू है नहीं, का करी हम? कहाँ गए हैं? ला, या भिनभिनिया नचावा, भिनभिनिया निकल गया। नचा लो तुम भिनभिनिया। हाँ। और बताओ। और सब ठीक है। तो कब चलोगे? कहाँ चली? मुंबई। हे यार, चला बोकरी दोनों जन चराओ, चराए हो, ठीक है, बड़ा करो बम्बई सम्बई जाए के। बोकरी क्या है? अरे बकरी है, जौन तबनुआ लेहे रहे, करिया करिया रही, चार ठी गोड़ रहा। बकरी? हाँ। अच्छा। 6 महीना में चार बच्चा देत है, 10-10 हजार बिकात है। बहुत बढ़िया बिजनेस बाटे, बम्बई से बढ़िया है। अच्छा, यहाँ सब यही करते हैं क्या? हाँ यार, का? बिस्कुटवा खाई लिया। नहीं, नहीं, मत खा लो। अरे भूख लागो तोरे, देखत आती दूर से आया चल के। नहीं, नहीं, मैं नहीं खाऊंगी। अरे ला फिर नमकीनिया दे। नहीं, मैं तो तुम्हें देख के पेट ही भर गया। साइकिलिया तो यहाँ खड़ी बाटे। देखी तो। चप्पलियो यहाँ रखी है। और सुनावा, कैसे रहू? कैसे थी, कैसे? जैसे थी, तुम्हें क्या पता? तुमसे क्या मतलब है? चली आज भौजी से बताई तो इनका। चल तू घरे में बैठा है, लइया आई की बताई। जो लइया लइया रखत है। भौजी, भौजी। का बा भैया? उ कहत है, कुछ भैया के हाल खबर पाऊ? नाही भैया, गोहूँ पिसावे तो गा हैं। गोहूँ नहीं पिसावे गा हैं? का? हुअन चैतू घरे में देखे बैठा है मेहरारू लइके अक्खी। ई बात यह है? हाँ, ना विश्वास हो तो चला तोका दिखाई। चला दिखाओ बच्चा तो। हाँ, चला। हुआं बैठा है कि नहीं, नहीं, मेरे को इतना सामान ले खवावत है। पिसावे गए हैं। हाँ। चला तो आज इनका बताई थी, हाँ। चुप्पे चुप्पे तोका दिखाई। चला तो देखी। आओ दिखाई। चुप्पे चुप्पे। और सुनाओ। यह बैठा है। हल्दीराम तो गोहूँ पिसावे गए रहन भैया, हियाँ ई ओए, ये कौन आ गया? कब भैया, तोका गोहूँ पिसावे पठाए रहे। तब का, तू कब से गोहूँ निकला पिसावे? का करे भौजी, यही मिल गई। नहीं, ये मेरे पति हैं। गोहुआ का हो गया भैया? गेहुआ बेच डाए भिटरवा मा। ये कौन है? का खाबे? का करे, भुखार रहिन के बेच लिया, कुछ दे दी बेचारो खाई ले। तो गोहूँ बेच के चुमुरा आया है। हाँ, आउ का? कौन है ये जो बोल रही हैं इधर? ये हमारे घर वाली हैं। ये घर वाली है? हाँ। मैं कौन हूँ? आ तू तो बहू, तू बम्बई में रहा, तू गाँव में रहा, तू का करी? आपने दो शादी रखा रखा है। अब का करी, गलती से हो गया। No, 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 no. का भाई? हाँ भैया। चपाई गया था। का करी भाई? एक ही बम्बई में बियाह करे, एक ही गाँव में बियाह करे। हाँ। हम सोच, दूनो लड़त रहिन ही। हाँ। हम सोचे एक ही लड़ी तो एक ही बचाई। हाँ। पर तो भाई तो दूनो मिलके एस पेलिन भाई के भूसा कई दिहिन भैया। जैसे आजकल धान पीटा जाता है, वैसे तोहका पीट दे। अरे भा, मार मार, मुड़वा गोड़वा सब फोड़ के बहा दिहिन भैया। भैया हरेन, दादा हरेन, काका हरेन, आपसे हाथ जोड़त बाटे भैया हरेन, मेहरारू एक्के ठी रख्या भाई, दुइ मेहरारू के चक्कर में जी परा नाई, जैसे हमार हाल भा बाटे, वैसे तोहरो हाल होई भैया हरेन। नहीं, लात जूता खाए को दुइ बियाह कइ ले। मारा ससुर ना तो दू डंडा भाई तोहरे हम चबा के बोले तो।